कहती है, बच्चा शांत हो जाओ, वरना डाकू मलखान आ जाएगा। आ जाएगा। ये क्या हो रहा है यहाँ पे? साहेब, हमार नंद है, सास है और ससुर है, हमका जलाता है दहेज, बिना दहेज ना पाया। ये बुड्ढी की इतना मजाल! हाँ। इधर आ। उठ, बैठ, खड़ी हो। जय राम भैया। जय राम, जय राम भैया। अरे, अउ सब ठीक है? तहीं बिटिया के बियाह करे के रहन, उहे लड़किया कतौ ठीक होत बतावा। बिटिया तैयार होइ गया है का? हाँ, तैयार होइ गया है। अच्छा, अहाँ तो लड़किया? का करत है लड़किया? लड़कवा? अबकी यूपी पुलिस का फार्म भरे रहन है। हाँ। फार्मवा लीक होइ गया पेपरवा। फिर तैयारी करता है। हाँ। चला फिर दिखाई दे फिर। चला। और संस्कारी सहकारी लड़किवा बाटे? हाँ, लड़किवा संस्कारी है। घर दुआर ठीक ठाक है? घर दुआर तो ठीक है, पढ़त लिखत है, अपन खर्चा पानी निकालत है। अच्छा, अपन खर्चा पानी निकाल लेत है। और ना का? अच्छा, चला, खेत बारी ओरी सब कुछ ठीक ठाक है? बहुत खेता तो है, बिटिया कह ना पाए इतना खेता है। चला, ठीक है फिर। आओ, चला। यही है लड़के को। काका प्रणाम। प्रणाम, प्रणाम। जय राम भैया, जय। भैया, कैसे आया? तोरे लड़कवा के रिश्ता लेके आए हैं। अच्छा, अच्छा। चला, ठीक है। लड़किया पढ़े लिखे है, लड़को हमार देखे ना कैसे है। हाँ, लड़कवा ठीक है यार, लड़की क्या पढ़े है? हाँ, इंटर तक पढ़े है। चला, ठीक है। बाकी जानता है तो सब तो दुआ, हमका सब चीज संपन्न है, हमका कौनो चीज ख्वाहिश ना है। गाड़ी घोड़ा ना लेगा? कुछ नहीं, हमका लड़की संपन्न चाहिए बस, हमका कुछ ना चाहिए। दहेज वहेज हम लोग भी ना है। दहेज वहेज ना लेंगे। चला, ठीक है। ठीक है, तो लड़किया बोलवाई, लड़किया देखबे? हाँ, हाँ, देखब। ये। ए मलकिन! हाँ। अरे पानी वानी लेके आऊ ना? हाँ, लेके आवत है पानी वानी। पानी वानी। ले भैया, पानी वानी पिया। पिया भैया। पानी पिया, पिया। हम मिठाई नहीं खाए, हमरे लग जाए। दिक्कत है, मिठाई नहीं खाए। मलकिन। हाँ। अरे जा तू लड़कियों के लिया, तो देखवा रहा है दुआरे बैठा। जा तै लिया के आवा। हाँ बेटा, तोका देखवा रहा है, खूब सही से बढ़िया से जाया। खूब ठीक है, हम मैनेज कर लेब। हाँ, कपड़ा ठीक। जय राम भैया। जय जय राम। लड़का ही है यार, देख ले भैया। हाँ, लड़कियो ठीक है। कितना पढ़े उढ़े है? इंटर किहे ही। चला ठीक है, इंटर उहो पढ़े, लड़कियो पढ़े बा हमार। ठीक है। कुछ काम धाम करत है? ड्यूटी लगी है प्राइवेट। प्राइवेट है, अब सरकारी होई? सरकारी होई जाबे, अबे प्राइवेट करते ही। अच्छा। चला फिर ठीक ठाक है। चला भाई, फिर हमार लड़की आइके देख ले है। ठीक है। अब लड़की का है, हमका विश्वास बाटा, जैसे तू आओ, लड़की हो तोहार। हाँ। कौनो दिक्कत नहीं है। अब चला जोटा तोहार परिस्थिति है गड़बड़। हाँ। जोटा डायरेक्ट बियाह कराए। हाँ, उस बारात और बुला ले बउआ। हाँ। चला ना, हम मंदिरिया में ही बियाह कराए ले। हाँ, ठीक है, मंदिर में कइ लेबे, हमरो खर्चा बच जाए, तोहरो मतलब कि हमरो उद्धार होइ जाबे। तो चला भियान बिन तैयारी बनवा, बारात लेके आ जाते हैं हम। ठीक है फिर। चला फिर। चल, ठीक। प्रणाम। प्रणाम। जय राम जी। जय राम, जय राम। कहा तही? हाँ। ये देखा, खड़े खड़े काम बीती ना। नहीं। मतलब समय कम है, काम ज्यादा है। हाँ। अब शादी हमका बारात लेके जाए के, तू घरे के देखभाल करा, गेहूं, चाउर, आटा, सब रान पड़ोसी के बोलवाए के, बनवाए के जल्दी रेडी करा। हम बहरे के बेसानी हम कइ लेते ही। हाँ। ठीक है? हाँ, बनवा ले। ले, ले जा मिठाई उठाई का धरा, अब पानी हम चलते का तैयारी करे, तू आपन तैयारी करा। जा, देखा काम ऊत घरे का। कब है घरा? हाँ। हियाँ बैठा रहे, बराते चलबे हमरे। अरे, काहे न चलब भैया, के के बियाह तोरे का? और का? अरे यार। बुढ़ाई से अब तब करब का? बराते चला, पनीर चला। व्यवस्था है आधा किलो के। चला भाई, जल्दी जल्दी चला, नहीं बारात वाले लखा तो नहीं होगा। सब जोटे बेचारे व्यवस्था करके कहिए बरातिये लेट होइ जाए। सही है। घराती लखत बैठा हूँ बेचारे। आओ तो देरो हो जाए। अरे, एका रखा नहीं, बराती में चुराइ लिहे मोबाइल सोबाइल। अरे यार, हमरे बराते चलता कैसे चुराइ लिहे यार, तैसे बात ना करा। लड़कियाँ हैं, गिराइ दी हैं। चला, अब। नहीं महाराज। महाराज, खुश रहा, खुश रहा। कहाँ थे ही? हाँ। एक ठे बियाह करावे के है। कराइ दे बियाह। कराइ दे बियाह? हाँ। कन्हैया ये नहीं, नहीं कहा? हाँ, नहीं करावे के है। तुम्हार कहाँ गया? बात है। बुलाई? हाँ, बुलाओ, सबको कराइ दी बियाह। आवत जा। सामान तो जल्दी कर दी। हाँ, हाँ। ये का हाल हुआ? तू ना पहले का है, लड़का लड़की क्या है? चला ठीक है। आप हियाँ ना बैठे, आप हियाँ बैठे, हियाँ कन्या बैठी, हियाँ और बैठे। चला ठीक है। ए, नहीं, नहीं। हाँ, ये। आवा, बैठा, आवा। ले, बैठावा, महाराज, कहाँ बैठे लड़कवा? ये हियाँ लड़कवा बैठे। ए भाई, ये थोड़ा पिछुआ आवा, पिछुआ आवा, लड़कवा बैठे दे। ये के हन बोला ली हैं? माली ओली भैया फूल उल लेके आए हैं। अच्छा। पंडित जी, बियाह कराओ जल्दी, 5G की स्पीड में कराया। ठीक है, 5G की स्पीड में होए। अब कन्या के लइके आवन लगे, ओकरे बाद शादी कराई तुम पूरा। जल्दी जल्दी कराओ, काहे ना? हाँ। तो जल्दी न होए, कन्या के बैठावा लइके आए। हाँ। काका के बैठाओ, काका खड़ा है। काका के बैठाओ। बैठ जात गए हो। ला, फूल ला, अपने राशि के नाम मन में रखा। और भैया, लड़का के महतारी कहाँ गई? लड़का के महतारी? हाँ भैया, बहरवा खड़ी है, बोलाई। बोलावा, हाँ, बोलावा। मलकिन, आवा बिटिया के लिए के, ऐ कस बहरे खड़ी है, या बियाह संपन्न होता। आवा जा, बैठा जा, सब जने रहत जा। लागत चाचा चाची खाना वाना नहीं दे रहे का? चुप रहा बच्चा, चुप रहा, अबे शादी हो जाए तो ओकरे बाद बोले, चुप रहा। शादी तुम्हारा ना खा दिया, पतो बाबा ती है, बे जनते ना है। मंगलम भगवान विष्णु, मंगलम करुणध्वजा, मंगलाय कुंडलीकाक्षाय तनो हरि। मंगलम भगवान विष्णु, मंगलम करुणध्वजा, मंगलाय कुंडलीकाक्षाय। फूल चढ़ावा। महाराज। हाँ। ये तू 5G आगे चला गया का? नहीं। तुड़ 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 का हुआ? ये हमारा मंत्र है, मंत्र। अगर बियाह हम छूटे के छुटवा बुआ, हाँ, तो हम तोहरा के छूटे के छुटवा कह दे। ना, एकदम समन शुद्ध होए। हाँ, करा, करावा। भैया, लड़की लड़का खड़ा करत जा, फूल उल चढ़वावा है, हाँ। गले में डाले। हाँ। वरमाला कहा थे। हाँ, वही वरमाला। इनका कहाँ से ले आया? लागत यार, पंडित जी कुछ तड़ी जानकार कम है। जानता भैया। पंडित। छटा हुआ पंडित है। अच्छा। ये हमारे सतुई अगुवाई है। चला, खड़ा हो जा। हाँ, खड़ा हो, दोनों जने खड़ा हो। खड़ा हो जा। सब जने खड़ा हो जा। हाथ पकड़ा जा। दे हाथ। पंडित। हाँ। खड़ा हो के यार मंत्र पढ़ दिया। ना, हम बैठिंग मंत्र पढ़ी थी। पढ़ा। बोले चलता है। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम करुणाध्वजा, मंगलम कुंडली। रुका रहा, रुका रहा, एक ही वीडियो बना ली ना, आजकल छोटू छोटुआ बहुत होता है। हाँ, बना ले। अरे किधर लगा स्माइल? आराम से, आराम से। बदतमीज ले आया तू। अरे लड़के अरे, वो बहुत खींची है फोटो। ना समझ है। हो गया, फोटो ले ले, हाँ? हाँ महाराज। अब हाथ पहना जा, मंत्र पढ़ाई चलता है। मंगलम भगवान विष्णु, मंगलम करुणाध्वजा, मंगलाय कुंडलीकाक्षाय। पहले के पहनाए? पहले तू पहना बे, तब लड़की पहनाए। अच्छा। हाँ, तू पहले झुका। ठीक है। अब भाई, ये समय लड़की की ज्यादा मान है, ठीक है? हाँ, पहले तुम्हें पहनावा। गलत बतावा दे यार तू। हाँ। पहले लड़की पहनावा। नहीं यार, तू झुक बे। चला जल्दी करा जा, संपन्न करा। सारे संपन्न करा, जल्दी हार पहना जा। ताली ओली बजउबे तो सही। हाँ। पंडित जी। हाँ। लड़कवा बड़ा सही मिला है हो। हाँ, लड़के सही मिला, सारी संपन्न हो गया, दक्षिणा उक्षिणा डाला, ओकरे बाद जात जा लइके। दक्षिणा उक्षिणा धरत जा। पेटीएम नहीं चलौते महाराज। चलाए जी, ले पेटीएम। लो, पेटीएम कह दी ना। ले डाला। आज के जमाना में के दक्षिणा उस दे रहे। कितना कह दी? कह दे 21,000। चला ठीक है, 21 न करब। हाँ। 51,000 कह दे। 51,000 कह दी। हाँ, ठीक है, 51। चला ठीक है। हो गया? हाँ। चला ठीक है, संपन्न हो गया, जा घरे। आशीर्वाद ला, लड़के उड़के विधि करा, जा घरे अपने। चला जाइए से, पंडित चलते ही। हाँ, चला। ठीक है महाराज, चल। प्रणाम, प्रणाम, जा, जा, खुश रहा, सदा सुहागन रहा, खुशी रहा, सब सलाम रहा। अरे गुरु, आगे जल्दी चला, व्यवस्था पानी और कुछ हो ना? चला, चल, तैने मैं व्यवस्था करी थे। चला जा। कैसे दुल्हनिया लिया चला जाए, विदाई कर ले जाए, कहीं दोबारा ले जा जाए। अरे, तो लिया चलता ही ना। हाँ, तो लिया, ले लिया जा। विदा उदा करल, जा, जा, विदा उदा करल जा। बाबू, हाँ? अम्मा कहाँ लिया चले? हाँ, बिल्कुल लिया चला। जा बिटिया, जहाँ रहू खुशी, एकदम सही से रहू। रो बिटिया। आपन अंते का तो बियाह करबे करत, दूसरे घरे रहेन के पड़त है। ठीक है, यहाँ चला, देर न करा, चला, देर हो। बड़ा दिक्कत होए। जा, इनका सब कुछ चला जाइए, हमका तो का इधर चले के है। चलते ही महाराज, प्रणाम। अरे दक्षिणवा दे जा बच्चा। जौने तू 5G के ओका हम बरतिया कह देते हैं, घरतिया कह देते हैं। साहब, दारू का मोबाइल निकाला। हाँ, मोबाइल निकाला था ये। लेकिन तू हम 5 रुपये दे। भाई, कम से कम 50,000 करा। जौने तू 7G के स्पीड में बियाह कराए दे है। करा तो बड़वार हमसे गरीब मनई है तो थोड़ी क्या चला, 5 रुपये 11 रुपये कह देते हैं। चला, 11 कह दे। हाँ, मार दे। हो गए 11 रुपये, जा। चला, जा। चला। खुश रहा बच्चा, जा तू। चलता ही। जानू अम्मा। हाँ भैया। अब तू कोरा होइ गया, आई गइन भौजी। हाँ बिटिया, बहुत सुख होइ गया कि अब रोटी पानी सबका आजाद होइ गया बाटी, बैठ के खाब आराम से। हमहू बहुत करत रहे, तुहू अब जौन थोड़े अब राहत मिले। हाँ, आराम होइ गया कि इतना काम न करवाए दो। हाँ। नहीं, देखे बरे लिया आए ही। लछवा रे, नए घर दुलही, लछवा। नेट चाही तब गेट खुले तब अंदर आवे दे। आवत आवत थक गई, गेट वेट खोलबो अंदर से ही। नेगवा, हाँ, बेटवा, नेगवा मिले तब तो गेटवा खोला, पर रोज रोज मांगे। चला आवा, हाँ, खुश सही आवा। अमित के घर ये है का काका? हाँ भैया, का कौनो मैटर है का? अरे, ज्वाइनिंग लेटर आया है एक ठे। अच्छा, जो फार्मवा भरे रहे? हाँ, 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 वही आया है। लावा देखी तो फिर। ले। हाँ, लावा देखी तो फार्मवा जौन भरे रहे ना? देखा। हाँ, ठीक तो है, आज तो गा है। अब एक ठीक है। हमें लड़के की ड्यूटी मिल गए। पक्का? वही रात पक्का। का भैया तो हूँ? हाँ, हाँ, पोस्ट ऑफिस से आई है। बस ठीक है, तो जो अबही ना बुलाओ तो ही जाए नौकरी पे। चला ठीक है। तो ठीक है काका, चलते, ठीक है। हाँ, चलो। सीमा, ए सीमा। का बाबू? हम कहा थे देखा, पतोहू गोरी इतनी अच्छी है, हाँ। तोरे भौजी का है। हाँ। देखा थी हाँ, लड़का के फोटो फार्म में नौकरी भर रहा, आई गया है। हाँ, हाँ, आई तो गया है। तो अब ऐसा करा, तो अपने भैया के जोटा है, अब बुलावा और जान जोटा चला जा ड्यूटी कर ले। ये तो शादी ब्याह के जोटा है, सब कुछ बीते नहीं गया, खाब दान हर चीज हो चुका है। अब जोटा है, नौकरी देखा अगर भविष्य में कह रही है तो सब दिन काम दे। जोटा है, अरे तो आवाज आना जाना लगा रहे। लगा रहे। कौनो बात नहीं है, बाकी सब ठीक है ना? हाँ, सब ठीक है। खाना वाना खाओ तू सबे? पतोहिया खाना वाना बनवत के बे ना बनवत है? पतोहिया नहीं बनवत, अबे मैं से बनाई थी। चला ठीक है। कुछ नहीं करती। ना करती तो ठीक है, बेटवा के जाए दे, ओकरे बाद ओहू का आजमाइश ले, खाना वाना बनवे, सहूर है कि ना है। मान ला दहेज में कुछ ना मिला है हमका तोका, तो कम से कम खानवा बनवे को के सहूर रहे चाहिए। हाँ। जा देखा, जोटा अपने भैया के देखा, जोटा हो बुलावा, कह दे ओकर लेटर आया है नौकरी के। जा बुलाए लेवा। ठीक है, बुलाए के ले आओ। हाँ, लेके आवा, कह दे बाबू बुलाए ले। चला। अरे दोस्त। हाँ। नेवतवा दे दे रहा बरतिया जाए बिना। लियाद करे। अरे तो अपने दुअरवा कुछ खियउबे पियउबे, पार्टी साल्टी देबे के बा धूरे। परेशान ना हुआ, बकरा कटाई था शाम की, तेंगवा बाजार से आप लेके आओ। हाँ गुरु, ठीक है ना? पियावा पियावा, इस काम न चले। ठीक है। दोस्तवा हमारा बहुत भूखा रहा है। 200 के लिया गया साहब। हाँ, एकर न छोड़ब। भैया, हाँ। बाबू बुलावत है। काहे के? हाँ, हाँ, बेटवा। जा देखा कितना बड़ा बुलावत है। जा बेटवा, बाबू बुलावत है। जाया ना, ठीक है? नहीं, हम बैठा ही। ठीक है। अब हम जा अपना। का बा बाबू? देखा बेटवा, आराम से जोटा है। पतोह गोरी बहुत अच्छी रही। और उनके मान तो है नौकरी, देखा ज्वाइनिंग लेटर हुआ जो है। अच्छा? हाँ, अब नौकरी पाई है? नौकरी मिल गई, डाकिया लेके आ रहा है, देख गवा हा। हाँ, हाँ। अब ऐसा करा, तू जा खाए पी ले आराम से जोटा है, ओकरे बाद जा दुल्हनिया से मिल ले और चला जा ड्यूटी तू। ये तो शादी ब्याह का आना जाना तोहार लगा रहे, मगर ड्यूटी कर लेबे तो सब दिन तोहार भविष्य बन जाए। मेहरारू के लिया जाए क्या? नाही, ओका लिया जाबे तो जोटा फिर दिक्कत होई, रोटी पानी को कराए दही। अब तोहरी अम्मी हरे पकड़ ले परेशान होई है, जानता है। चला ठीक है, जाते फिर, हाँ? हाँ, जा। एका सब बंद करा, झाड़ू उड़ू लगाओ, झाड़ू रख दा। का भा? हमार आई गया ज्वाइनिंग लेटर। अच्छा। और हम जाते ही अब बाहर, और थोड़ा ध्यान दो और माई बाबू की सेवा करो, ठीक है? सरकारी ज्वाइन लेटर आई गया बा? हाँ, हाँ। तो जाता है? अब जाए के पड़बई करे। तो कब आउबे फिर? आई जाबे, एक साल बाद आई जाबे। अबहिने बियाह भा, अबहिने चलो जाता है। अब का करी, अब ज्वाइनिंग लेटर आया है ना, तो का करी? एको महीना, दसों दिन हमरे साथे रहे नहीं। अरे, वो तो हम अउबे करब, तोरे साथे तो रहबे ही करबे। अब जात हा ज्वाइंट करबे, पता ना कब छुट्टी होए, कब अउबा। नाहीं, हम छुट्टी लेके आई जाबे तोसे मिले। कैसे रहब अकेले हम? फोन पे बात करब ना, वीडियो कॉलिंग। काहे खातिर रोवत बाटू? हाँ? अबहिने हमार शादी भई, अबहिने छोड़ के चला जात हा। अरे तो हम तोका छोड़ के थोड़ी ना जाते हैं, हम तो आई जाबे ना। चला, 6 महीना में आई जाब, ठीक है? 6 महीना थोड़ के दिन होत है। बीत जाए धीरे धीरे। तोहार बीत जाए, हमार ना बीते। देखा, सरकारी नौकरी की बात यह है, दिक्कत हुई जाए अगर ना जाब तो। किस्मत बार बार दरवाजा ना खटखटावत। सही कहत हा। जाई फिर? जा। जाती मार रोहू ना, ठीक है? हाँ। चलबू ना विदा करे? चलबे। चला फिर। ला बैगिया। सब कुछ पैक कर देनी है ना एमा? हाँ। ठीक है। जाते ही फिर, हाँ? ध्यान दो सबके, हम जाते हैं। जा, सही से रहा। खुशी खुशी रहा, खूब बढ़िया। हमरो सबके लिए हाल खबर पर भेजत रहा। फोन ओन करत रहा। फोन ओन करत रहा। ठीक है, जाते ही फिर हम। हाँ, ठीक है, जा। ठीक है, खुश रहा, मगर भौजी के अपने ध्यान दो, कौनो दिक्कत ना होए के चाहिए। नाही, कौनो दिक्कत ना होए। ठीक है, फिर हम जाते हैं। हाँ, जा, कौनो दिक्कत ना होए, जा। खुशी रहा, जाओ, हाल चाल सब। ठीक है बाबू, जाते हैं। जा, बने के रहा। ठीक है। एहो बेटवा। हाँ चाचा। बेटौना हमार जात है परदेस, ओकर नौकरी जोन लग चुकी है। हाँ। फारम आए रहा जोन, जात है ड्यूटी पे, तई के गड़िया से का पहुँचा देता रेलवे स्टेशन प्रतापगढ़ तक। पहुँचा देत ही। हाँ, जा पहुँचाई के आया, ठीक है? और बैठा के आया गाड़ी पे। ठीक है। छोड़ के जा। कतो हमरे दोस्तवा न होए, वह नहीं पता लाग, पार्टी हमारी रह गया यार। हाँ, जा पहुँचाई के आवा जल्दी। लगे देखत तब यकीन होए, कौन वाला दोस्त आ जा। अइयो, पहुँचाई दे। बैठा, बैठा, बैठा भैया। तोका भेजन का बाबू? हाँ, बाबू भेजन, बैठा। अच्छा, पहिले भेजे होते न यार, थक गए चलत चलत। भौजी। हाँ। काहे बैठी है, काहे रोवत है? अब एका सब उतारा, आग बार दे, चला खाना पीना बनवा। चला ठीक है। चला उठा, कपड़ा बदल के आवा दूसर। महारानी बन के वाला रही, यहाँ का कहती न तोहार बाप दहेज ओहेज हमरे बेटवा के दे है, न कुछ नहीं, खाना पीना बनाबू कि ऐसने रहबू, हैं? अरे तो का कहते हमरे बेटवा के इतना कमात धमात है, बुलेट तो दे दिए, तो फिर तोहार गुजारा नहीं, हमरे घरे गुजारा उजारा है नहीं। का अम्मा, इनका कब कहा गा खाना बनवा, बनइयो नहीं है ना, ऐसे ओलरी रही है। अब ओलरी नहीं यहाँ का करी इनका? चल चला। उठा चला, चला उठा। इतना जून हो गया, बता ओलरी है। ओलरी नहीं है। चली सब्जी रोटी बनाए लेई। का बाय मन। जाई पानी लेता ही पहले, तो आटा सानी। जानू अम्मा। हाँ बिटिया। बाबू जो ना भौजी कुछ बोलते नहीं, ना बोलते। पूरा दिन चाहे जितना कर रहे हो, चाहे जितना बोलते हैं। हाँ। आज एक काम न करी। हाँ बिटिया। देखत हई सब्जी भूज के गया, चलती ओमे नमक डाल। हाँ बिटिया, सही कहती है। जो ना जब सब्जी में नमक ज्यादा होई जाए, हाँ बिटिया। बिगड़ी जाइए। हाँ बिटिया, बिगड़ी जावे करी है। देखत रहा। हाँ, देखत रहा, हाँ, देखत ही जा तू। तू देखत रहू। हाँ। चली पानी ले ली। चली आटा सान ले, पानी लेके। बाबू। हाँ पतोह। ला खाना बन के खा ला। चला ठीक है, जा काम करा, हम देख लेते ही खाना। ठीक है। रे जा घरे काम बूत देखा, हम खा लेबे। ठीक है बाबू, जाते हैं। खनवा में तो हमें नून कहाँ भरा है बहू? दुल्हनिया, हियाँ आओ तो। नइहरे में कबो खाना ना बने रहे का? बनाए रहे बाबू। कैसे एमे झउआ में नून भरे हा तू? बाबू, नमको तो अपने हिसाब से डारे रहे, कैसे तेज होइ गया? लइ जा के खा और चाहे गोरू के डावा, हमरे बस का नाय है। न तोहरे एक पैसा के सहूर बा, न एक पैसा मिला दहेज में कुछ। हम तो जाने तू खाना वाना में सब होबू तू। का सिमुआ? ए सीमा! का बाबू? अरे कैसे खाना वाना बनवा, सहूर ना ने का तोरे भौजी के? तो पूछा ना हमसे, तो इतना दिन बने खियाए, बेंसी पूछा का? एहमे नून झउआ भर रहा, तू सबे बनवत रहो, सही खाना रहा। कैसे बनाए है? ये तो बेकार पतोह है भाई हमार। लाई जाए का हटावा, ये सहूर सीखे है। जा, हियाँ से जा तू, हटा, मूड खराब कर दे है हमार तू। खाना बनवे के सहूर ना है तोरे एक पैसा का है, ना एक दहेज में 1 रुपया मिला है। के कौनो चीज के नहीं सहूर है, हमसे कही तो मनबे नहीं करते। का करी फिर? बेटौने के दूसर शादी कीन जाए का? अब जैसे समझे। चला बताई, एक जुगाड़ सोचा है का हटावे के पहले? हाँ, हटावे के परबे करे, ऐसे खाना के खाए? ठीक है। क्यों नहीं खाए? लाई जा खाना का अपने अम्मी के दिखावा पहले, खाना हम ना खावे। ठीक है। ले अम्मा, देखू बाबू खाए हाँ, नहीं। बिटिया सही है। हमार तो आज चाल कामयाब होगी, देखू। हाँ, का बिटिया सही है। जानते ही काहे नहीं खाए। हाँ। ले जा रखा। हाँ, ले जा, दे, हाँ। हरामजादन कुतिया, का कहतिन हमार बुढ़वा खाना ना खाए थे, का कहतिन यहाँ आराम से बैठी है। का बा अम्मा? हाँ, हमार बुढ़वा खाना नहीं खाए, ऐसे सोई गया है। खाना बना रहे हम सही, इसका पे काहे मारत यहाँ? का खाना नहीं खाए, ऐसे ना पड़ा है झुरो, का कहते? काहे मारत यहाँ हमका? हमार बुढ़वा खाना वाना खावे नहीं, बत का करी? मारी गरियाई ना तो का हम। काहे बारे ससुरे में इतना सतावत बाड़ू, बलको ना लैले तू पारनवा ए सासू जी। सीमा जल्दी आ, सीमा जल्दी आवा। का बा अम्मा? आ इनके खाना वाना बनावे के सहूर और है ना। का की? हाँ, इनका का चिमटा लेके आवा, जे इनका दाग दिया। खाना वाना ना हाँ, ना, ना, ये खाना वाना ना बना पाउती। बनात रहे खाना। ऐसे खाना बना जैसे बनाए रहो। उनका बतावत ही तो। हाँ, आवा चिमटा ला के लेके। ना मारा, ना मारा, काहे मारत यहाँ? तोका महतारी समझे, ननदी का बहिनिया, ससुरु का बाप का समाना ए सासू जी। आय, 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 आय। लल करके चमटा का तनवा जराई दिलू, लागब हमके करे गहनवा ए सासू जी। हमके पहुँचावा सासू हमरे नैहरवा हो, कबहू ना आउबे भवनवा ए सासू जी। भैया, यहाँ आवा। का भौजी, कैसी जर और गई क्या है? भैया, का बताई, हमार नंद, हमार सास हमका बहुत सतावत यहाँ, बहुत मारत यहाँ। का बताई, हमरे नैहर खबरिया पहुँचाई दा, भैया हमका जहरवा खियाई दा। नहीं भौजी, जहरवा ना खियाओ हम। हमरे सैया के खबरी पहुँचाई दा। पहुँचाई देबे खबरिया। सास ननद दुनो दिहली कसाला, तनवा जराई दिही सही नहीं जाला। हमरे दुल्हा के जल्दी बोलाई दा। मांग दहेजवा के भारी ए घर मा, पियवा करेला सर्विस प्रतापगढ़ शहर मा। ठीक है भौजी, जाते चिट्ठिया पहुँचा दे। हाँ भैया, जा पहुँचा दा। का भौजी, ई के या? का करता है हियाँ? का भाई, तू सब फाने है भौजी के सथवा? आ तू जौन आ घरे माया आग लगावे, झांकत रहा था, केहू देखात ना, लुक पस पहुँच जात है। भौजी के देखत ना है, परेशान का करे हियाँ आया है? बता दे भाई। भौजी, भाई जाते चिट्ठी पहुँचा, चिट्ठी हमका दे दे। तू हियाँ का करे आया है? भौजी के हम देखे एकदम मारे जला दे आँखों में। जराउब न का करब भौजी, का सौरा का लइके आया है भौजी? हाँ, दहेजे बिना इतना ना हाँ, तू हियाँ का करे, पिचाल करे आया है तू? हाँ? नाही, पिचाल ना करे आई, जौन करती है बहुत नीक ना करती है। भागे यहाँ से, हटा, भागे यहाँ से। हाँ बिटिया, देखा चिट्ठिया में का लिखा? हाँ, रुक जा, देखत है अम्मा। हाँ। अरे, ई तो भैया के लगे चिट्ठिया पहुँचावत रहे नी। हाँ। हाँ। हाँ, अगर उनके लगे चला जाता है, तब तो उनके नजर में हम तू गिर जाई। गिर जाई। हाँ? सही है। तू नैहरा जवासी है? हाँ। नैहरा जाबू? हाँ। तोका भाई संझा के हम नैहरे पहुँचाई दी, हाँ? ठीक है। तोका भाई संझा के नैहरे पहुँचवाऊ। जाना बाबू? हाँ बिटिया। भौजी जौन है, का जनी केका बोलाए के चिट्ठी भेजवावत रहिन ही। अच्छा। ई तो कहा मौके पहुँच गए हैं। ना विश्वास हो तो अम्मा से पूछ ले। सही कहत है मलकिन। अच्छा, तो का कीन जाए, का तो बहुत चाल चलत है। ना दहेज पाए हैं, ना खाना बनवे के सहूर है, कौनो चीज के सहूर है नहीं। हाँ, मिला तो कुछ ना है, ये तो खानो बनवे लायक ना है, कौनो काम का नहीं है। का कीन जाए बतावा? एक बताओ, विचार करी कि उस कहा जी जाया? नाही, केहू से नाही कहे के है। नहीं सुनत तो ना है? नाही, नाही सुनत यहाँ। कहाँ बा? घर में है? अंदर यहाँ है। ओलर के सुसकत यहाँ है अबे। हाँ, हमार बात सुना पहले। हाँ। रतिया के भाई तई अबे सब जागत होई हैं। हाँ। रतिया के 12 बजे दिया। हाँ। अब 12 बजे रतिया के जैसे चप्पल चला, सब चनक मुनक हो जाए चारू कतिया। हाँ। ऐसे पकड़ के तीनों जने ले चली जाए। हाँ। चला वो जंगलवा में। जंगलवा में। सही कहा था। बांध के मट्टी तेल धरे हा। हाँ, है मट्टी तेल, या। हाँ, मट्टी या, है, या। ठीक है, तो हम चला वही लेके बांधब रस्सी से, और तू माई बिटिया जो हटे, हाँ। मट्टी तेल डाल के आगी लगा दो, बर जाए कहानी एकदम खत्म। स्वाहा हो जाए। स्वाहा हो जाए। बेटवा के दूसरा शादी करे, बुलेट मिले। बुलेट मिले, दहेज मिले, ओकरे खाना बनवे के सहूर रहे। दहेज मांगब, कुछ न कुछ देबे करे, मान लो कुछ ना दे तो ठीक है। तो ओकरे खनवो तो बनवे के ना सहूर है। हाँ, कौनो मतलब का नहीं है। चला देखा। चला, ई प्लान सही है। चला, ठीक है, चला देखी। चला, तू सबे जा पतोह वाले झांका, देखा कर। ई रहा दा बहिन, ले लीजिए। तू सब पकड़े, हम धीरे से आई जाब। चला भौजी, तोका नैहरे पहुँचा दे। तोका पहुँचा दी तोरे नैहरे। उठा, चला। चला। चला, पहुँचा दे। भौजी। हाँ बिट्टी। चल, तोका नैहरे पहुँचा दे। चल, अम्मा सही ले चल दिया पहुँचावा। हाँ, तो लहंगा नहीं चलता, तोका सही सही तोरे मायके छोड़ा दे। हाँ, चला। नैहरे जवासी रहो, चला पहुँचा दे। चला। तू दोनों जनी ऐसा करा, इनका पकड़ा है। पकड़ ले, हम बांध दे रहे हैं। अब बान्हा लागत है, हम बचब न, कहाँ लिए, कहाँ जा, का करे जात गया बिट्टी? नैहरे पहुँचावत ही। हाँ। कम ना ये करबू? नहीं, नैहरे पहुँचावत अरे, हट, हट, नीचे करा, बहुत ज्यादा रात है, हमें जौना वो चिल्ला गई है, सब हो गया कहानी खत्म। चिल्लाइए दे ले है। हाँ। अरे, हमको बान्हा दिया, का कहेंगे अभी? का बान्हा था, कभी अरे, गोल लगा, टांग को बंद कर दो था। हाँ। का बाबू? हाँ। मट्टी तेलवा रख दऊ तू ओकरा से, कर दे तू। लोटे, फूक दे तू, जल्दी छुट्टी मिल जा, जब जाए सबेर हो जाए। डाला अम्मा, जल्दी ना, सब जान जाइए। अरे बचाओ हमको, बचाओ, गोल लगा, कोई है यहाँ पे, बचाओ, जला रहे हैं। सावधान! शूट कर, शूट कर। जब बच्चा रोता है तब माँ कहती है, "बच्चा शांत हो जा, वरना डाकू मलखान आ जाएगा।" आ जाएगा। ये क्या हो रहा है यहाँ पे? साहब, ये हमार नंद है, ने सास है और ससुर है, हमका जलाता है दहेज, बिना दहेज ना पाया। ये बुढ़ी की इतना मजाल? हाँ, जला नहीं, नहीं। अरे, हम रोके साहेब, हम रोकत है, हम माई बिटिया से नोटे बियाह के का कही ना कही, हमका खाना बंद दहेज के लिए जला रहा है। साहब, नहीं लाके पीछे बांधे हैं, ससुर हैं हमारे। रोक, रोक, बुड्ढे, तुझे कितना दहेज चाहिए, पहले बता। अरे, हमका दहेज नहीं, माई बिटिया दहेज के भूखी यहाँ है, हमका दहेज ना चाहिए साहेब। अरे, रुको, ऐसे दहेज चाहिए। नंबर 1, नंबर 2, नंबर, मर गया बुड्ढा। गया साला, मर गया मर गया। बुड्ढा। अब इधर बात करो, इधर। कहाँ सुन, बुड्ढी इधर आ। उठ, बैठ, खड़ी हो। दहेज कितना चाहिए ये लोग को? कितना दहेज लोगे, बोलो? कितना दहेज चाहिए? इसका भी कुछ कमी होगा। इधर आओ। बैठ। कितना दहेज चाहिए आपको? बैठो, बैठो, बैठो। दहेज ना मांगा जात रहा है। तब का मांगा जाता है? का अम्मा? का होए यार? अब गाड़ी से अरे पता ना, शूट कर दिया तुरंत। पहले इसे खोलो, खोलो इसे। ए, खोलो इसको। क्या लग रहा है? तुझे दहेज चाहिए? हाँ। खुल गया। अरे आराम। ले पकड़ दहेज। सरदार, पुलिस ले। क्या हो रहा है यहाँ पे? क्या हो रहा है यहाँ पे? डाकू कैसे आए थे? क्या हो रहा है? इतनी रात में जंगल में तुम लोग क्या कर रहे हो? साहब, एन हमार नंद है, ने सास है, ने ससुर है, उनका मारिन गोली आ रहे हैं, उलट गए। ये सब हमका दहेज के लोभी हैं, ला रहे हैं जलावे पेड़े में बांध के। अच्छा, तो इतना पैसा लिए है हवलदार, देखो इसको, इसको हथकड़ी लगाओ, इसको हथकड़ी लगाओ, दोनों को ले चलो। एम्बुलेंस बुलवाओ, उसको भी भेजो हॉस्पिटल। डाकू क्यों आए थे यहाँ पर, क्या बात हुई? साहब, पान जान के हम कहे जलावे जात रहन, डाकू लोग आए तो उनके वजह से हम बचे। ये तो बचाएन हमका। ये पैसा कैसे है यहाँ पे? डाकू दिए थे इनको, दहेज दिए हैं इतना। इसका पैसा ले लो, ले चलो इनको। 112 नंबर एम्बुलेंस बुलाओ और उसका पंचनामा लिखा के उसे भेजो। लेके चलो, तुम घर जाओ अब। साहब, घर कोई है नहीं, कहाँ जाएं हम? रुको, तुम घर पर रहो, कोई डरने की आवश्यकता नहीं, हम लोग हैं अभी यहाँ। जी। हाँ, इन लोगों को हम लोग ले जा रहे हैं। जी। कोई दिक्कत होगी तो बताना। ठीक। मोबाइल नंबर याद रखना, 100 नंबर। ठीक सर, ठीक। लेके आओ, इन लोगों को जेल में डालो। दहेज के लालच में तुम लोग बहू को अपने बहुत सताया। चक्की पीसो, यही तुम्हारी सजा है। चला पीसा अम्मा। पीसो। चला पीसा बिटिया। पीसा, तू पीसा। तुम भी पीसो। बहुत पीसा। ला पिसाई ले, नहीं थक जाबू, हाथ पिराए लागे। भैया, नमस्ते, राम राम। आप लोग का स्वागत है हमारे चैनल पे। और हमारा सबका यही शूट हो रहा था भैया, बारिश होने लगी। ओकरे बाद ई सब कॉमेडी बना बा। आप लोग का अच्छा लागे तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करिए। अगर आप लोग का अच्छा लागे तो कमेंट में बताइए, पार्ट 2 जब बहुत जल्द आएगा। और देखा था भैया, शूटिंग करे तो पानी बरसे ला, बहुत दिक्कत से वीडियो बना बाटे। भैया, डाकू सरदार है, देख ले। और भैया, अरे, एका समझ ल्या, गलत कमेंट केउ जिन करे भैया, काहे कि हम सबे रियल में वैसे ना है, एक रोल अदा करे आपका हंसावे बिना, जो कि आपका ज्यादा से ज्यादा मनोरंजन मिल सके। बाकी और कैसे हमारा सब कौनो ई सब ना है कि बहू कैसे जो है प्रताड़ित की जाए या दहेज के मांग की जाए। दहेज लेना पाप है, हम लोग इसको मानते हैं, मगर आपकी खुशी के लिए मजबूरन होकर मुझे ये करना पड़ रहा है। और एक चीज भैया, आप सब अगर अच्छे से प्यार दुलारी कॉमेडी देइहैं तो हम बम्बई से फिर से लौटब और एक सेकंड पार्ट बहुत जल्दी है। सही भाई बा? हाँ। भैया, दोबारा दहेज मांगिहैं तो हमारा सरदार गोली मार दिहैं इनका सबका। तब तक के लिए भैया टाटा, बाय बाय, जय हिंद, जय भारत।